चल। बटोर के काम करके खाली हो जाए। जाए के हवा नैहरे, भैया उनका हुई है। छोटका है, पता नहीं का करत है भीतरा। ई नहीं कि आई कुछ कर ले, मैं झाड़ू करूँ। देखा कितना गंदा से भयल बाटे एकदम से। अरे का दीदी है? का हो? बड़े देर तक दुआर बटोरत हऊ, बहुत जल्दी जल्दी। जल्दी जल्दी ऐसे बटोरत ही ना कि आज अब भैया हमारा आवत है ना। भैया आवत है? हाँ, छोटका भैया के बियाह पड़ल है ना, बड़का भैया आना बदे आवत है। कहो बताऊ नाई भाई की क्या पड़ल यार? तोह ना पता रहल, गल तिलकवा में। तिलकवा में, अच्छा भाई के रहा का? हाँ, भैया को तिलक वाला, छोटका अरे यार, तुहूँ गजब हो, बताए हो तो ना चली जाई हमहूँ। तब जब तो हमके बोलइबे रहा तो कैसे कह दे, हमही के बोलावत हन, हमार नैहर रहा, तब कहाँ से तोहार लिया वैसे दीदी बड़ी खुश बाऊ भाई शादी पड़ल ना। काहे ना खुश रह? केहू भी अपने भाई की शादी में खुश ना रहला? अच्छा, हमार दीदी, लेकिन तू सोचा पहिले, तोहरे घरे एक देवर कुंवार पड़ा बाटे। ओकरे बारे में कबो सोचबे नहीं, तो बेचारे के बियाह होए कि ना होए, और तू भाई शादी में इतना खुश हो, अगर देवरवो फंतू तो ऐसे मतलब हमहू सब खुश हो जाए। तो देवरवा के तो बहुत चिंता है, तो करा काहे ना दे तू देवरवा के बियाह? अरे दीदी, तू ना समझत हो, हमार चलाओ तो हम कहिए कराए दे, घर का बड़ बड़वा रहू तो मलकिन जलकिन हो तो भाई अब तोहार हाथ लगाओ पहले जरूरी है। ठीक हो, मलकिन है, लेकिन तो वो बहेला मतिन इधर उधर उधर घूमे लग देवरवा, तो अरे का दीदी, तोहरे लाज आवे चाहे तू बहेला बने देत हो। अरे दूसरे घरे के रहे बहेला कहा नीक लागे, अपने देवर के बहेला कहत हो, ऐसे कैसे बोलत हो? उ बहेला है यार, पूरा गांव में जब सुना तब उनके घरे, उनके घरे, वहाँ मुँह मारत है, वहाँ मुँह मारत है, कितना वो लड़का के समझाई। अरे तो जितना जे कहा है तो उतना तू मान लेबू, इतना ही रहे ना सब, इतना कह देते हैं, तू समझतू ना दीदी तू। अच्छा, न उ लड़का पढ़त था, न लिखत था, न कुछ करत था, दिन भर घूमत था, तो ओके खर्चवा कहाँ से, पहले ओकर संभारी कि ओकर मेहर आई तो ओकर संभारी? दीदी तो समझत ना हो, कबो 10 रुपये दिहू है? काहे नहीं, भैया कमाता तो पूरा देता नहीं, जूता मोजा कपड़ा के देत ह। अच्छा, जैसे तू कह दू, वैसे तोहरो बेटउआ बड़ा होत है, मान ला कहे नहीं, हमरो बेटवा है, त बड़ा होत है ना, ऐसे अगर हम बोलत तो कैसन लागे? अरे, जब हमार लड़कवा ऐसे करी तब ना, जब हम ऐसे करत है तब ना हमार लड़कवा करी। उहे परवरिश चला, चला, गोड़ की रख, हम बैठ के बतियाई। हाँ, तो बैठ ना दीदी, कहा थी तो वैसे देवरहू करा ना, कतो बियाह हुआ कराई दे, ओनहू तन के आपन, जैसे हम सब है अपने अपने होई गए, अब आपन कुल परिवार देखत है, ओनहू बियाह शादी कई देबू तो ओनहू बेचारी मेहरारू आ जाए तो लाइन पाइन से हो जाई। उ कभो ना लाइन पे भयल है, ना लाइन पे होइहैं। ई सोचला उ बहेला, उ रड़ुअर मतिन ऐसे घूमिए। अरे तू ऐसे कैसे कह देत हो, हो जाइहैं? अच्छा है, देवर बहुत अच्छा है, अब उम्र समय भवा, शादी आ गइलू ना, हमके अइले 20 साल हो गए, 10 साल लड़का हमार बड़का हो गए। अब तू सोच ला, उ हमार 20 साल अइले हो गए, उ कितना दिन का वैसे घूमत हन बहेला मती। इतना समझा के भैया हार गए। देखा दीदी, कुल अच्छा लगता है, जो बहेला मती के आगे दूसर केहू कहे तो ओकर मुँह पकड़े चाहे, तू खुदे आपन होई कैसे कहत हो, बड़ भौजाई महतारी होती। तो न कहब, उ ऐसन हइया है। ऐसन है तो महतारी ना रही, तू बड़वार भौजाई, तू ही तो महतारी हऊ ना, तू समझाई सकत हू ना। का समझाई? अरे समझाओ भैया, उल्टा सीधा लगे सोचा, उनका दिमाग तो ना जान रुको, उन्हें दिमाग को हम कहत है ना, उनकर बियाह कराओ, सुधर जाई। तो तोही करा दे बियाह, हम ना कराई। तू ना समझे तो दीदी मेहररुए बिन बौरान होए। तो मेहररुए बिना बौरान तो तोही कर ला ना, तोही लड़की खोज ला, हम ना खोजब। कसम से विश्वास कर दीदी ना, अगर हमरे बहिन होती ना, हम अब देवर के शादी कराई दे। अच्छा। तू भले नहीं मानतू ना, लेकिन हम बहुत मानित उनका, हम शादी कराई दे, लेकिन हमरे नैहर में लेकिन हम ना मानिला, हम शुरू से ही हमरे पीछे पड़ला, हम वो लड़का के शादी ना कराई, तोहा का सोच तू, हमार बहिन है तो हमसे शादी करा दी का? अरे दीदी, कराई देबू, छोट ही ना हो जाबू, बड़ी हो, बड़े रहबू। हम तो यही कहब, अब जब भाई तू ना सुनबू, तो हमें मनमानी कराई के पड़े। तो तू छोटवार है भाई, मलकई तब करब हम, तो बियाह शादी करब। तू कौने काम के बड़वार होई के? अच्छा, ई बताओ, तू कैसन उनके इतना पछ लेत हऊ? काहे मतलब पछ लेत हऊ? पछ या नाते लेत हई, बेचारा छोट है घरे में। अब जैसे चार जने रहे, सबके शादी बियाह होई गया। अब ओने एक जने बचा है, उन्हों शादी बियाह हो जाते, मजा आवत, थोड़ा सा नाच उच जाते ना, अच्छा लगे। तोके बड़ी नाचा के शौक है ना, तो तू जाके खोज के जा लेके आवा, तो बतावा, तो हम शादी करा देबा। अच्छा, तो तू बैठी बैठी रहबू, हम तोहे कुल बताई देब, ये लड़की बा, ई बा, ऊ बा, तो तू बियाह करे जाबू। हम उहो न करब, ना हम राजी होब, तोहार मर्जी हो तो तू करा या मत करवावा। हाँ, पता, सबेरे से निकलल हन, भोरे से निकलल हन, कहाँ हन बतावा? तू देखले हो कहाँ है? अरे, कल से काम पे जात हैं, दुकान पे रहत हैं मछली शहर में। अच्छा। तू ऐसे ही सबके ऊपर इल्जाम लगाई दे। तो कमा के लिया तो तोहार देत हुई तब ना तू जाना, तो हमसे तो कबो ना। अच्छा दीदी, हम ना समझ पाए, तू काहे इतना चिढ़त हो देवर के बारे में? वैसन है। अच्छा, कबो तुम लाइनी आए रहन का? वो हमर लाइनी आई है, तो हम ओके ना 12 बजा दे। आई हमर लाइनी आवे। तो कैसन तब इतना तोहर नफरत न करे चाहे, तोहर जी सोचे चाहे छोटवार है, बियाह शादी कर दे, आपन परिवार आ जाइए, परिवार संगे सुधर जाइए। हमके लगा था तोहर लाइनी आई ले, तब न तू उनकर वाली बतियावत हो। अरे दीदी, आप का बताइए, तोहरे जैसे थमहई नाई, का बताइए, आधे खवाए आवतउ हैं। चला ठीक है, बतावत हूँ, घूमे जहाँ लफंगा के नहीं आवा, आवत हैं। हाँ, तो आवत है, घूम के हाँ, तो वो तो कहती है, वो तो है, चाटत होइहैं कतो, ये घरे वो घरे चटले होइहैं, पेट भर गइल तो आवत होइहैं। अच्छा बहिनी, तू गजब के बाऊ, कैसे कहि देत हू, ए घरे वो घरे चाटे? कुकुर हन का, दरे दरे यही चाटे? कौन से बढ़िया कुकुर है? तो देखा, आवत है ना, वही पूछी था ना, गरा के करे चाटे। ठीक है, पूछ ले है ना, तो बड़ी तोरे हमदर्दी आवत है, पूछ ले है, बैठा ले। अच्छा भैया, हमसे लड़ा जिन, हम पूछ लेते हैं, आवत है ना। हाँ, तो पूछ ले है, पूछ के सही जब करा करवाया, हाँ, हम ना भौजी। का भैया, कहाँ गए रहे? हाँ? कहाँ गए रहे? अरे, ये गउँवा में गए रहे। अच्छा, का कमवा जहाँ गए रहे, तो कमवा अच्छा लागतो है? कमवा ठीक रहा। हाँ। इंटरव्यू दे के आए। अच्छा, तो भैया कहत रहे, और बतावा, खाना वाना खाया? वो पूछत रहे ना, खाना बना हो, जब खाना हम खाई, तब हाँ भैया, खाना बना का हो? खाना बना बा? ये तो कहत हैं कि वो गए रहन चाटे, गाँव में चाट के आवत हैं। कहो, चाटे के रहे हम? तब कहाँ गए रहला? कहाँ गए रहला? तो इनसे बताओ, तू गए रहली। तो काहे इतना खिसियात तू? तू खिसियाला, खइया, काहे बदे तू बहला के घरे घरे घूमना लगा कइले सवेरे से? अरे काम धंधा कर गए रहे, इंटरव्यू दे, अब का करी बतावा? काम धंधा करके गले घुमावा लड़की के लेके। तोका उहे लाग रहे हमेशा। तो कहाँ रहला तू बताओ पहले? भैया के खुद फोन कैलन कि वो तो लेके लड़की के घुमावत हो। भैया देखे रहन जौन कहत रहे। हाँ, भैया से क्यों बतौले से फोन करके? देख भौजी, ऐसी कहत ही हमेशा ये। तू काहे इतना नफरत रखत हो देवर से हो? वैसन हैया है। अरे कैसन है? आज वो काम से आवत हन, तू बतावत हो, गाँव भर चाटत हन, लड़की घुमावत हन। हम बताओ, इतना अच्छा देवर बेचारा काम कई का बैठा, पूछत तो बैठा ले तू ना, बढ़िया तो करो, बैठा ले ना। अरे तो हम बैठाई ले, देवर कोनो बड़ा ना होते, लड़की के समान होते। ए भौजी, छोड़ जाए दे, जाने। ई बताओ, हमार बियाह करउबू कि नाहीं तू? करा दे। बियाह कराई भैया, कराई। तोहरे का नेवर लागत हो? क्या पूछी तो हम? तू कैसा लागत हो? क्या पूछी? ऐसे का करे तो पूछी तो? अरे तू मत पूछे, पूछिए हमार छोटवार भौजाई है। तो पूछवा ला ना, देखा कर देगी तो। ए भैया, बोला ना, तोसी नीके के है दीदी, ऐसा काहे कहत है वो? तोसी नीके है, तोसी लाख गुना नीक है। जैसे तोहार अभी बैठल है, खेती में करत है, वैसे ना बैठल है। तो हमारा जी कितना कमा कमा के तोहन के पाली? अरे केहू से खियावे से काम थोड़ो ना हो जाए। कितना कमाई देत है ना, कितना कमाई देत है, जौन कहत हो। वो नहीं कमात है ना, तो घर गृहस्थी चलत है, जो नहीं पहिनत है ना, तो लुंगा कहाँ से पहिनबा? कमाई कुल तुहिन के देत है। हमारे के देत है, तो तू कहाँ से ली लेत है? कहाँ से तो ए भैया, वो जरत है कि जौन भैया, जब भैया नहीं बोलते, तो घर बिगाड़े खुद ही आ गई। तो ऐसे देख के जरत रही है। ना सही से रही, ना घर में केहू के रहे देही। अबे तो बहुत जानत रहे, बड़ बड़वार बहुत नीक है, ना तो केथऊ लाए तो वही कर ले तू, इतना हमदर्दी है। कर देब हम। छोटवार देवर हन, हमार बेटवा के समान है, हम जल्दी बिया लड़की, नंबर एक लड़की खोजत है, तो का बिया से भौजी, ते हमार सदिये करवाओ बस। खोज देबू ना, पता चली। उ तो जे आई तो ना, से सुगर लियाई, देखता ही रह जाबू। जे आई ना, रोता रही इनके साथे। अरे जा, भौजी, देख के जराई देते। ए, हमेशा ऐसे देख के जरत रही। हाँ, तब ना दोनों जने इशाराबाजी करेला कोने में, हम ना देखिला का? अब फालतू मत बोला कर तू। हम फालतू ना बोले, तू फालतू है यार। का इशारा करत है यहाँ? नहीं, तोहार चलल उतना तो पता नहीं तू का कइलो होता, उ ए तो भैया, हमार मन का ना, तू भैया के लगे फोन कई बतावा, तोहार मेहरारू ऐसे ऐसे कहत बा। अरे, ओनहु नहिन के बस में बान, का फोन कई अच्छा, बताई? जाए दे भैया, कहीं ना चाहे, परसोइया, पिछुआरवा कैसी बतियात रहे? जब एक कहे दिन हमहू कही गई, पूछा कैसे बतियात रहे? बतियात रहे, सुन ले ना। पड़ोसिया से खूब बतियात रही। अब ना कही। पड़ोसिया से बतियात रही। अरे, तीजिन जाना, हमार केहू ना जाना, जब गठरी खोलम ना, तब फाटे लगे। तू गठरी खोलबू ना, तो पियाज खोलम ना, तो खोला एकदम खोला निकली, अगर कहा लगा, तो सोच चला, तू रह गया, तोहार देख लिए, बड़की रहू ना, बड़की के। भौजी, जाए दे, इनकरे मुँहे मत लागी, इतना तू शरीफ हो, तो ना जाने तू दूध के धुआं लौका। ए भैया, जाए दे, तोके बिन ना लड़की हम एक मछली शहर में देखे है। देखे हो? हाँ, लड़की है ना, एमे ओमे करत बाटे और, मतलब, एमे ओमे ना करत है, एमे ओमे करत हो। अरे राम रे, जैसे करे हैं भैया, एमे नमन हो जाना। जैसे अपना करे हैं। वैसे ना करवाइबू। करवाइबू। ए देखा, ज्यादा हमरे ऊपर वथा जिन लगाओ, समझी कि नहीं? तो कैसे आई बता? तू कैसे मथली रे, पर तो शर्म नहीं लगला? तोरे नहीं शर्म आवत, देवर के ऊपर ऐसे तई बोलत है? देवर लिहड़ा हो। एकदम से, जैसे जब लुहेड़वा ना कुल घूमबा ना। सही लुहेड़ा रे, जौने पड़ोसी से पटी है, वो तोका चढ़ा जस का, इसी से बोला कर। आज तो कभी दोबारा कबो तो जबान उपार ले। अरे राम रे, उपार लेबू तो ये लगाई जिभियो खींच ले। हम राखी लगा, तू मट्टी लगा, तू राखी लगा के खींच ले। ऐसन करतब ना, सास ससुर क्यों ना पूछत हन? एक ही देवर बा, वो ना पूछत हन। तो तू पूछत हऊ ना? हम तो पूछत ही, पूछबे कर। तू लिया के कमा के लिया के दिया। देख पहले, जरूर पूछो। सुन पहले, तो इसे देखत रहो, देख कितनी सुंदर देवरानी लेके आई है। हाँ, देख पहले। तार अगरबत्ती चलती, तब फिर लेके दर्शन करिए। भैया रे, जब डीजे बजवावा जाए, खूब नाचा जाए। नाचा, हम तो चलब नैहरे जब देखा था कितना बाजा थे। जरत बाई है। बिया कराई से। चाचड़िन भाई हैं, देखत एक बाल्टी पानी नहीं होता, जब डाल तब बुताई जाए। तो पेट्रोल डाल तो जर जाई। अरे तै जर रे, हम काहे जर जाबे? छछुनरी सही जैसे नहीं, वैसे बिया करवाई जैसे। लड़े, लेकिन हम तो शुरू सुनत रहे कि बहुत नीक है बड़की भौजी, उनकर बहुत सदियस पहले सब करें, कहाँ बहनी जात हो, बिया हो जाए, जैसे बड़की वैसे तू रहू। ई बड़की तो फूक दी बरई आए बाटे। तू बड़ी नीक बाऊ ना, इतनी नीक बाऊ कि पूछा मत। तब गौवा पुरवा सब कना तारी देवरनिया हिसे है, होइसे है, यहाँ जाला, वहाँ जाला, लेकिन ना पतियत रहे। भैया, हमार मन कहत ना, तब धोई दे क्या यार? धो के देखावा, हम ये झड़ुइये से उरब। अरे कैसे उरबू? बताई तो के। अबे तू हमर जनतू नहीं कैसन औरत। ई लथेर लथेर मारा, मोनस मार ले, चटबू। ए, भौजी, छोड़, जा दे। जा दे, मोहे मत लागे। ओकरे मेहस लागे से का फायदा, घूमबे करे। हाँ। कुत्ता भी तो बिलार है, बिलार में भी बे, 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 बे कर। चल भैया, ते खाना वाना खो जाए देखा। हम जात है, लेकिन ए, हमार शादी करवा देखत है यार। हम लड़की देख लिए भैया, नंबर एक लड़की बा। और नंबर एक के बाद नहीं देख के जर जाई और नंबर चकरिया के हम हाँ, कहीं का रहे। देखा, तो वही दोनों जने में ना फूट हो गइल तो फिर कहलू का? चल, जब कराई है बताए फिर। चल, चला भैया, तू हमार देवर है, तोहे बेटवा ही समझ के हम रखब, और जौन देवरानी लियाई, वहू का अपन छोट समझ के, इतना अच्छा बहिन समझ के रखब, कि ऐसे जरे, ऐसे बुताए। अच्छा, इतना बढ़िया रखबू, इतना बढ़िया रखबू ना, कपारे पर ले चढ़ के ना, उ का करू तो ही जनबू। अरे चल, तोरे जैसे सब थोड़ो न रहे। जैसे तू कपारे कर रख के तांडव करत हो। हाँ, जैसे तू वही ला घूम के घरे, वो घरे मुंह मार के ना, वैसे चल जाए ना, तो देव दू झाड़ू यहाँ से। ये देखा, हम ऐसा ऐसा कहत रही। अरे यार, बड़का। मन बढ़ी है तोहार। तोहार मन घटल है। बतावा, कुल पड़ोसी के बारे में बताइए, जौन जौन बतिया हम ना बताते, जौन जौन सतवाई घूम के आवत है। घूम के आवत है, मुँह देखा पहले हाँ, आपन। सब कहत रहा, सब हमसे कहत रहल कि तार थोबड़ा देखें घरे बैठ के, तार थोबड़ा देखें, बतावा, तू कोई बड़ी नीक हो? नहीं, तू बड़ी नीक हो, तब बने लगे हो गए भेल मउआ हम नीक है, टाइम से खाना पानी के घरे कैसे परिवार बा, सबके ख्याल करी था, तब हमरे पीछे सब लगा है। तब कुल पड़ोसिया कहत रहना ना कि देवरवा के रख ले, लेकिन हम ना विश्वास करे, लेकिन अब जान गई। अरे चल, चल, अपन इल्जाम दूसरे के ऊपर ठोकत है, देखा। पूरा बदनाम हो चुका है, कहीं बात ना हुई नहीं सोच तू मुँह दिखावे लायक हो, पता? बिल्कुल है। अरे राम रे। तब बने देख, बाहरे आके हम झाड़ू मारती, तब आए। तब आए, बाहरे बैठ के देखत है, हाहाकार मचाए हैं। हाँ, गदना मचा के आवत है, घूम के तो मचाई के आवत है ये घरे। ऐसे तू बैठ भाई, क्यों छछूंदर? तू छछूंदर से निकल। चल, आज के बाद ना हमरे लगे जिन आए, अब जिन आए है, छोटका है, इधर, इधर, हाउ, इधर, इधर, हम ना चाहिए, हम ना चाहिए, मैं कुल चल, सुन पहले, तई ओइसा जैसन है बनी रहो, भगवान करे, ओइसे देवरो बियाह करत रह ना, तो का अलगाई देबे। तई बड़की रहे ना, लेकिन अब बड़की हम बन के देखाई, देख कैसे परिवार चलाई है। बढ़िया मेरा भी देख, जो हमारा आदमी बनौले, ये एक खल्ला दे तोके। तोरा में चाह बोला। ए, देवर हमारे तू जो यहाँ से। भौजी, जा, हमें खाना निकाल, जा दे करे, मुँहे मत ला। हाँ, जा खा। एका कुकरी के मुँहे के ला रे। ऐसे भोग, तई भोग, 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 भोग। भागा नहीं तो तू झाड़ू से नौनी आई ले, ये नौनी बस नाव नाव करे।